रोज रोज करेलू नखरवा ए रानी हो। अरे का हो? का हो? भगवान कसम, तुम्हें देखते मन तर जियरा एकदम खुश हो गया। सही में? ए भौजी। का हो देवर? ये हमें जंगल में कहाँ लिए जात है? हे देवर, आज तोहे जंगल में लिया जात है ना, तोहरे साथे ना कांड करब। सही भौजी? हाँ, आज तोहे एकदम खुश कर देबे। भौजी, हम कहिए सोचे तेरे खुश हो, चल हमें खुश कर दे। का रे भगवती काटा नहीं त बित्ता भरे के बाटा, हैं? खुश होइ जात है, पता नेटवर्क तोहर पकड़त है कि नाहीं पकड़त है। चला ला खुश होए, चला चुपचाप। जब देखा तब भौजी डांटत रहत हैं, सबके देती ना, हमें ना देती। ढेर बोलबा, दिमाग जिन खराब करिया। तोहे लियाई काल हिला, जौने काम बिदा, वो काम चला करा। चला। हे देवर। का भौजी? कहत हिला ना, तू ये रुकला, हम अबे आवत हिला ना। कहाँ जात हो भौजी? अरे हम जात हिला ना, जौने काम से आए, वो काम करे जात हिला। नहीं, महू चला। ए देवर, तू ये 2 मिनट रुका, हम 5 मिनट में आवत हिला। नहीं भौजी, हम चल, ये भूत हमें चाल दें। अरे कंचोदवा है ये धरौना नहीं त, हम जात है निपटाए। कौन है सर, बताओ तो गोजी लिया उस घरे से। तोहर आए पता बाटे, हम टॉयलेट करे जात हिला। तब ऐसे काहे चाहे ना भौजी, जा। यहीं रुका रहा, हम अबे आवत हिला। हाँ, जा। भौजी के पीछे तना पड़ा है, लेकिन भौजी फंसत ना, अगर कहियो फंस जाए ना, कुकुर के नातिन पकड़ ले। अरे रोज रोज करेलू नखरवा ए रानी हो, अरे रोज रोज करेलू नखरवा ए रानी हो। अरे का हो? का हो? भगवान कसम, तुम्हें देखते मन तर जियरा एकदम खुश हो गया। सही में? तब यार, इतना दिन के बाद मिलू है। ये बताओ, तोहर हमें याद आवत है कि ना तोहर? अरे, याद तो बहुत आवत है, तबे ना अपने छोटका देवरवा के लेके आए हैं। अच्छा, कहाँ बा? वही, वो हरा छोड़े होला। ये बताओ, कहिया आइबू घरे? आवे वाली तो है ला, कहली तो मम्मी से कि हमार विदाई करवा ले, लेकिन मम्मी सुनते नहीं बाटे। भगवान, हम तोहरे बिना ने सरवा जौन बसीरपुर सूना सूना लगत है। हाँ? हाँ। आ का बताई, हम जब बसीरपुर में रहले है ना, तो हम बहुत लाइन देत रहले, लेकिन अब बियाह शादी होइ गए, अपने ससुरे चल गए हैं, का करी, फिर लड़का बच्चा में मने जूझ गल एकदम। तोहरे घरा कोरिया आवे की इच्छा नहीं है। काहे? का आई, जब तू हइये ना हो तो का आई अब घर? हाँ, लेकिन ने एतकी नवरात्र में मिलब। सही में? हाँ। तब तो मजा आ जाए नवरात्र में, तू जौन होबे ना, हमहू जौन हो, मजा आवत जौन हो नवरात्र। सही में? हाँ यार। चलल जाई ना घूमे नवरात्र के। कहाँ चलबू? अरे, ए सुना, उ लगल हुआ ना, आवा एक दिन चली ना जौनपुर। अच्छा। हाँ, प्रदर्शनी लगल है। देखे? हाँ। चला। सही में? सही में हो, तू कहबू और हम न करब। जौन किलवा उलवा में ले जा, अरे सर। जौन किलवा ले गए रहे घुमावे, हाँ। जौन गोलवा खिया रहे, खियाल ह? एकदम खियाल है कि इतना बड़ा गोप्पा रहा, मुँह में ना बोआत रहा है हमार। तब आधा तू आधा हम खाए रहे तू ना। हमरे में डालू, हम तोहरे में डाली ना। हाँ। ये कहत है? का? कुछ मिले उले के बस झूरे झार जाई। अब उतना दूर से आयल हुआ, तो हमरो तो कुछ फर्ज बनेला ना। उहे तो सोचे थे कुछ मिल जाते तो हमहू जौन हो मौसम बनाए के जाई। आज सोचे रहे ना, हाँ। चलब जौन हो चुम्मा मिल जाए। सही में? हाँ। चला तो दे दे इधर। उधर? हाँ। हाँ, यार, ये तोहर देवरवा हो ना। हाँ। चला जल्दी से दे दे, और जान है तू हो गुरते है। हाँ, सही कहत है। हम उसे कहे काहे हम जाते हैं निपटे, कहत रहा कै जने से निपटबू भाभी, लाठी उठी लेके आई हम। अरे एकदम मकलूले हो का हो? अरे एकदम महलंठ बाटे, ओकर तनको बुद्धि ना आए बाटे। हाँ, ओकरे पता है तोहके बताई ना, बित्ता भरे के बाद नेटवर्क पकड़बे नाहीं करत ओकर, अउ कहाला भौजी तोसे मजा लेबे। दे देना एक दिन मजा ओके। अरे चुप रहता तू भला है, मजा देवे जात है। मोट बाटे जौन का पता चले। अरे ढेर जिन बोलल करा, दिमाग जिन सनकाया, ठीक है? नहीं मारा वैसे निहुर जावा। चला, चला, तनी हमरो जौन जियरा खुश कर दे, हमहू जाई घरे। हाँ, चला, ठीक है। एक चीज बा, आज भगवान कसम लिपस्टिक एकदम खतरनाक लगाए हो। सही में? मन करत ने तोहार होठवा काट ली। चुप रहता, काट लेबा तब जाना कि फिर कैसे मिले आई तोसे। अच्छा, ई कहत है। का? तोहरे जने कहियो काटे रहन कि ना? ओ काव काटी हैं, ओ करतन त हम तोसे मिले आई। अच्छा, ई बतावा हो, सुहाग रतिया के का का होत है? तोहे नाहीं पता बाटे का? अरे पता का, जौन ऐसन मौका ही नाहीं दिहू तू, नाहीं तो हमें पता तो रहबे करत। हाँ, चला इंतजार करा ना। अच्छा, ई बतावा, खाली इंतजारे करबू, कहियो देबो करबू? देखा, इन सबर के फल बहुत मीठा होत है, ठीक है? कहिया सरवा सबर के फल मीठा होए, हैं? उ पका ऐसन न होए, सड़ जाए फलाऊ। सड़े ओड़े ना। ठीक है, कौनो काई तोहाँ फल लौकत है का, सड़ जाए? अच्छा, वो देखी पारी जौन हउए कहे रहू कि आउब तो तुमसे बिना मिले जाब ने, हाँ? और तुरंते आउ, तुरंते चली गऊ, ऐसा लगा जैसे घोड़ा पे चढ़ी आउ, घोड़ा पे चढ़ी भाग गऊ। अरे तो का करे, हमार बुढ़िया के हार्ट अटैक आइ गए रहा ना। अच्छा। तबे भाग गए रहे। तबे तो हम तो सुने तू आ हो, बड़ी बहुत खुश भरे हम। हाँ। हम कहे आज जौन हम मिलब, और देखा थी संझवे भर निकल गऊ तू। अरे तो का करे, हमार बुढ़िया कहे, "बिटिया हम मरत हिला, जात हिला, जात हिला, जात हिला।" हम कहे, "रुका, हम आवत ही तब जाऊ।" अब जैसे पहुँचली वैसे बूढ़ा हमार टपक गए। अच्छा, हार्ट के मरीज रही ना? हाँ, माइनर हार्ट अटैक रहा उनका। ओहो हो हो। अब चली गई ना, बहुत बढ़िया बाटे, हमरे करेजा में बड़ी ठंडक बाटे। जब से गए ना, तब से इतना, एको दिन तो पहली बात झगड़ा ना भल घरे में, सबसे बहुत बड़ी बात ई बाटे। बहुत सतावत रहिन का? बहुत सतावत रहनी कि इतना बोलत रहनी, इतना बोलत रहनी ना कि का बताई, जब देखा तब रड़वा के माई, रड़वा के माई कह के हमेशा झगड़ा लेकिन एक चीज बा, पहले कितनी अच्छी लगत रहू, हट्टी कट्टी रहू है, यहाँ आओ एकदम देखत ही झुराई गयो। का बताई, पहिले जाता का रोटी खात रहे, अब मशीनी के रोटी खाइला। लेकिन आज जो है ना, तोहसे मिले के बाद ना भगवान कसम ऐसा लगत ना जैसे सरवा टाइमिया जौन हो खत्म ही न होए, वही टाइमिया खड़ा हो जाए। अरे जल्दी जल्दी तनी कुछ करबो करबा, नहीं तो हमार देवरवा वहीं खड़ा होई, कही केतना देर तक ले निपटत हइन। कहत रहल ना, ज्यादा न बताई, नहीं तो गुस्साए लगबा। इतना दिन के बाद मिलत हूँ, तुरंत जल्दी करा, जल्दी करा, हाँ? अच्छा, ई बतावा, इतना दिन के बाद मिलत हिला, जल्दी करा, जल्दी करा। तोहसे अगली बारी मिले आए रहे, तब 1.5 घंटा ना आए रहे का तोरे लगवा? हाँ, तो रहू है, बताओ, 5 महीना बाद मिलत हूँ, हाँ? तोरे कुछ समझ में आवत है? ऐसे भागबू तो फिर कैसे चले? चले ना, जैसे चलैबा तैसे चले। का हम तोहाँ गाड़ी लौकत हिला का चलावा? और हाँ, अब पता है? देखा, नया ड्राइवर जवन हन ना, तवन गाड़ी तेज दौड़ावना और हारन कम दबावना, और जवन पुराना ड्राइवर होना ना, उन्ने धीमे गाड़ी चलावना। हाँ, जोने लगातार चलते रहे ना। हाँ। तो तू तो पुराना ना है, तू तो नया है ना। अच्छा, हम नवा है? हाँ। तो हारन तब जौन दबवावा। ढेर जिन बोला करा, ठीक है? अच्छा, एक चीज बतावा। हाँ। तब दे दे, हमहू जाई। जाबा? हाँ, फिर चली। कहिया आइबा? अब जहिया बोलाइबू, वहिया आऊ। चला, हम फोन करब ना। हाँ, जल्दी करू, कहाँ से हम बम्बई जाए वाला है। हाँ? हाँ। ए, बम्बई में सुनेला ना, और बहुत अच्छा अच्छा साड़ी मिलत है, जात लेके आया अबकी बारी ना। वो तो सूरत में मिलत है हो। तब अब कहाँ? सूरत के साड़ी जौन अच्छा रहत है। तब सूरत चल जाया ना। हाँ, बम्बई से आवे लगे सूरत चला जावे, ले आओ तो बढ़िया बढ़िया साड़ी। चला, ठीक। तब चली हम? चला। देबू ना? अब का बताई, अब कौनो देख लेइहैं तो उहो दिक्कत होइ जाए। अरे वैसे तो देखते हैं, जौन ऐसे देख लें तो का होइ जाए। ले। का भैया? का रे? का करत है? अरे यार, बस ऐसे आ रहे हैं। ते कहाँ जाते हैं? घरे आ गए। के हो? ए हमार लहुरा देवरवा बाटे। अच्छा। तू चिन्हत है का इनके? हाँ, रस्ता में आवत रहे, मिला रहे हैं। वो तो कहत है नाई चिन्हत हिला। वो जैसे चिन्हत ना है, लेकिन रस्ता में आवत रहे तो मिला रहे हैं। अच्छा। इन्हाँ से पूछे रहे जौन होवे मंदिरवा। अच्छा। हम कहे जौन मंदिरवा कहाँ है, वहीं जाए के हमें। हाँ। तब हम जात ही ना। जात हुआ? हाँ, हम जात ही। तो बुलाओ जरूर। ठीक बा, बुलाई। जा तब। जाए? चला तब देवर। चला। तो सरवा गलत टाइम पे आए के, का बताई सरवा, तेल भराए रहे गाड़ी में, कुल नुकसान होइ गए। दे तेरी जात की, मिलबो ना एकरा।